छोड़ दियो हमार बरवा, छोड़ दियो, बहुत पिरात है, नोचे है उ। नाई छोड़ सकतन हम, तुहे नाई छोड़ सकतन है। केतना हिम्मत तहार कि तू हमरे बहिन का परेशान करो, आवत जात रस्ता मा छेड़ो। हिम्मत? तू हमार हिम्मत पूछत हो? हमरे पास हिम्मत तो एतना है कि हम तुहू का छेड़ सकित है। नाही, नाही दसवा, दुइ दुइ ठुका तू नाही लइ जा सकता, ई हमार हुए, हमार। ठीक है भैया, तब तो गठ गए। एक जनी हमार वाली, एक जनी तहार वाली। देख लेबा, देख लेबा हम तहरे दुनो जने का, तहरे दुनो जने का ना पुलिस के हवाले किहे बिना हम रहब ना। और तू के हुआ? के हुआ? तू कहाँ से आया है? तू कहूँ ना देखा पड़ता है, ना गाँव गढ़ी के हुआ, कहाँ से आया है तू? अरे वो हमरी लैला, दुइ चार मुलाकात मा ना पहचान जाबो, वैसे तो आजे पहचान जाबो। अब्बे हम अपने मौसी हियाँ आन है, मौसी हियाँ, यहीं ढेर दिन से रही थी, 2-3 दिन से हम तुहें परखी थे, ऐसे आवत जाती हो, ताकत ताकत रही जाई थे, हमें तुहसे प्यार होइ गया है, प्यार। हाँ? आवारा हूँ, आवारा हूँ, हूँ मजनू अपने लैला का मैं यारा हूँ, आवारा हूँ। अरे वाह मजनू, तहार मजनूगिरी कुल हम झारि लियाब। इहाँ जनक दहिजरू के पुतऊ का झोंटा उखाड़न, अब्बे तहरहू, तहरहू अब्बे बुलबुलिया पकड़ के उखाड़ी थे। देखा, तू झूठे के परेशान ही, हमरे कुल गलती नाई है। तहार बहिनियो हमसे मिलत ही, हमसे प्रेम करत ही, जाने, हम ही अकेले नाई है एक तरफा मोहब्बत वाला। हम अपने बहिन का अच्छी तरीका से जानित है, हमार बहिन गलती नाई कर सकत ही। तू ही दोनों जने बलबलान हो, जाइत ही, जाइत ही हम घरे और शिकायत करित है। देखो तहरे दोनों जने का हम तुरुआइत है। हे काकी, तू यहाँ बैठी है वो आराम से, और वो जगह बलाए बाटे, वो हमरन के जीना हराम किहे है, हमरे दोनों बहिन के, आवत जा रस्ता में छेड़त है। मिनहा कह लियो और समझा दो सुधर जाए, नहीं तो बहुत बुरा हो जाई, जाने रहे हो। अरे बहिनी, उ हमार केउ ना हुआ, दखनैया के कौनो रिश्तेदारी मा के हुए आए, कुछ दिन से रहत है, बाकी तो बद लड़िका नाई है बहिनी, उ नीक सुख है, समझदार है, उ ऐसन गलती नाही करी। तो का हम झूठ बोली थे का? हैं? अपन बेइज्जती हम अपने मुँह से कराइब का? हम यका तो नाई कहन कि तू झूठ बोलत हो, हमका आदत कुल अच्छी तरीका से जानी तो नाई। अच्छा रुक जा, दखिनहिया का बलाए लाई, त अब उहे बताई कुल। हमार पीछा करत करत दहिजरा का पुतऊ धरा दोनों जने हियाँ फिर आइ गयो। तो तुहें भरम होत है कि हम आइ गएन, तू तो हमरे दिल मा बसी है, तो तू जाए कहाँ सकत हो, हरदम तो हमरे पास रहत हो। अ तुके आवे का, ई हमरे मौसी के घर हुए, यहीं हम रही थई। हमें लागत है भैया कि हमरन के शिकायत करे आही, करे शिकायत करे। ये दोनों बहिन जहाँ सूतत ही ना, हम सब जानित है। आज चले के होई वहीं जहाँ ये दोनों जनी सूतत ही। अरे रे मोरे मैया, ई दहिजरा का पुतवन का तो दिमाग एकदम से, एकदम से पगलियाए गए बाटे। दिलवा के खाली बाटे रूम, मन करे फोटो लेई चूम, कइके जूम जूम, कइके जूम जूम, कइके जूम जूम। हाँ, अब तहरे बहिन खरती दिलवा के खाली बाटे रूम। काकी, अरे वाह काकी, काकी हो। दखिनहा काकी, बहिन के लड़का के बलाए है, त तू काकी हो, तहार बहिन मौसी भई, त भाई भई, त ये कैसे दहिजरी के पुतऊ हम्मा हमरे बहिन का छेड़त है? नाही बहिनी, तुहे गलतफहमी होइ गया। ये हमरे कौनो रिश्तेदारी मा का ये ना हुआ, ये बूढ़ा के रिश्तेदारी मा का हुआ, दूर के रिश्तेदारी मा का कुछ लागत हिन। हमें पता है, तोहरे घरे केहू आवा, तो ते गलती करत है। तोहरे दुनो जनी छिपावत हो। तू कहा हमरे रिश्तेदारी में नाई हुआ, कहा हमरे रिश्तेदारी में नाई, तो ई के हुआ है? काहे का राखे हो गुंडा बदमाश अपने घर में? ई तोहरे लोग का करत हो? ई का करत हो तोहरे लोग? गाँव के बहिन बिटिया कहिया ऐसे छेड़ा जात है? हमरन के जौन तरीका रहा तौन मेर छेड़न, अब जैसन छेड़ा जात है तैसन बताई दियो। अच्छा, तो एकर मतलब सही बात है, ई बिटिया जितना बात कही सब सही है। अब तहरे दुनो जने का खैर नाई। ए दखिनहिया, सोटवा लाओ तो, सोटवा लाओ तो। अरे नाहीं मौसी, हमरे तो मुँह से वैसे निकल गए। हम दोनों जने इतना शरीफ मनई है, कुछ नाहीं कहा गया, कुछ नाहीं कहा गया, झूठे बोलत ही। ए बबुआ, जो रहा के हुए ना तो ठीक ठाक से रहो भाई, नहीं जाओ, जाओ अपने घरे लौट जाओ वापस। हमें लागत है ना कि इहे कुल करत रहे होई अपने गाँव महिया, तब खदेर दीन गयो है वहाँ से कि जाओ नातेदारी महिया। नाही मौसी, ऐसन कौनो बात नाहीं ना। हमारी नगिचवा पेपर है परीक्षा, तो वह कहन 6-10 दिन रहबा, ई परीक्षा देबा तब फिर जाबा, तो 10 दिन रहे में हमें सब बदनाम करत बाटे। एतना जलवा, एतना जलवा बिखेरे हो दादा, तारे सब झूठे बोलत है, जान बोलत है। ए काकी, ये कहत रहे ना कि कहाँ तू सुतत हू, कहाँ तहार बहिन सुतत हिन, आज हम आइब। नहीं मौसी, हमार कौनो गलती नाहीं है, झूठे बोलत हिन। तो हम विश्वास न हुआ तो हम चला जाई, ई लागे चला जाब अपने घरे। हम ना रुकब यहाँ, ना रहब तो ना कौनो ओरहन लइके केहू आई। हम चला जाब, लेकिन हमार गलती कुछ भी नाहीं है। और का, हमरन के कितना हिम्मत है, ऐसे तो हम मजाक मजाक में कह देना है। हमरे लोग का कुल नाहीं करीता है। ये बेचारे लड़के रुआवत है, तोरे दरेग नाहीं लागत, झूठा इल्जाम लगावत है, हैं? हम इल्जाम लगाए थे, पूरे गाँव भर में हम बदनाम हो जाब कि नाहीं बदनाम हो जाब? हमहू हमार बहिन, जौन मेर के लोग करते हैं, आ? ठीक है, ना मानो, ना मानो, ऐसे बढ़ा रही है ना, तो कहियो भगबू। ओरहन दिए के रहा तवन दिहन। अब जो गलती किहिन ना, तने हुमुक कही काड़ लियब, काड़। ओरहन दिए ना आइब। कहो जीजी, तुहे का लागत है, के सच बोलत है? अबहीं हम कुछ कह नाहीं सकित, हम बस सोचे थोड़ा मौका दे, मौका। हियाँ हमरे मुँह के मारे चैन नाहीं है, हियाँ हमरे दिलरुबा खर्राटा मारे ही। अब बताओ तोहार का विचार है? हमार तो ई विचार है ना कि अपने वाली का तू उठाई ले और अपने वाली का हम उठाई ली और लेके चला चली। हाँ, हाँ भैया, चलो ठीक है, ठीक है। उठा हो, अरे ओ जानेमन, ओ दिलरुबा, उठा, उठा, आ चला हमरे साथे। अरे रे मोरी मैया, यतना ढीठ, यतना ढीठ, ये कुल है दहिजरी के पुतवा है, हाँ? तीजो भतेही में डर नाहीं है, बताओ ले। ये हमारे जिज्जी, हमार तो चुरकिया एकदम से टन्न है जिज्जी हो, कि कितना बदनामी हुई, ये दहिजरू के पुतऊ नताए आए है, बताओ ले। अपना तो बदनाम हुई दहिजरी के पुतवा, ए बिटियन का, बिटियन का नाम कितना बदनाम होइ जाई। हाँ रे दखिनहिया, जबकि बेचारी बिटियवन का कौनो गलती नाहीं है। आ कौन गलती करी है बेचारिन? आ गरीब बाप महतारी का लड़के हुए दोनों। आ, इतना तो उजड्ड नाहीं हिन कुल। अरे जिज्जी, कहूँ ई नजारा बूढ़ा देखती तो ना विश्वास हुअत। कहन तो रहा कि बूढ़ा काकी चली आओ, आवत होइहैं, का जनी कहाँ रह गई, मर गई। हम बूढ़ा से बतुआन रहे जिज्जी कि ऐसे ऐसे कारखाना करत है तोहरे जे नात बात आए, बूढ़ा विश्वास नाहीं की। तो जैसे कहे रही बिटिया कि हाँ कहे कहाँ सुतत है, तो हम जानेन कि जानो ये कुल कुछ करिहैं, दाँव पेच खेलिहैं जरूर। वही से कहन कि जिज्जी चलो चली, अब ना आवती जिज्जी तो कहाँ देखे पौती। अहे जिज्जी, रोको एन्हन का रोको। हाँ रे दखिनहिया, रोके के पड़ी जरूर है, नहीं एन्हन ना सरेआम बदनाम कइ देहैं गाँव में, सरेआम ये बिटियन का बदनाम कइ दीहैं। अरे ओ लैला, ओ लैला, उठ जाओ, उठ जाओ। हाँ? अरे उठ जाओ ओ हमेरी लैला, लगे तहरे खड़ा तहर छैला। आओ, आओ, चलो, हम तुम्हें अपने कंधा पर उठा के लेके चली थे। आओ, हमरे साथ चलो। आओ, आओ, हम ले चली तुम्हें। आओ, चलो हमरे साथ, हमरे साथ चलबू, तुम्हें रानी बनाए के रखब, महारानी बनाए के रखब। अब ना जाबू, ना जाबू तब बदनाम तो वैसे होइ गए गाँव भरे मा। हम तुमसे मिलत रहन ना, चुप्पे चुप्पे देखत रहन, वैसे बतियाने ना मिले ना है, तो हमें डांटू फटकारू। लेकिन तो लोग का जानत है, यह जानत है कि तहार चक्कर हमसे चलत है। हम गाँव में सुनेन है, कहियो मनई बतुआत रहिन। हाँ, कहियो मनई बतुआत रही कि बहिनी भाई बिटियावा का चाल चलन नहीं ठीक है, बहुत बदमाशी। तो तू बदनाम होइ गई वैसा, ई नाता कही तो चुपाई मारे उठ के चली चलो हमरे साथे। नहीं, नहीं, दहिजरा के का? का करिहैं काकी, अब का करिहैं माई, केउ कुछ भी नाहीं कह सकती न हमार। लइ तो गई रहा रहन, का भा, हमार तो कुछ भी नाहीं टेढ़ भा। आओ चलो ना, हम तो जबरदस्ती लइके चलित है।